ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। जय गुरुदेव, जय वेद माता, गायत्री माता, जय सरस्वती माता, जय भोलेनाथ, जय प्रभु, जय सरकार, जय मालिक। आह्वयामि, स्थापयामि, ध्यायामि, पूजयामि, ततो नमस्कारं करोमि। जय गुरु। साथियों, गंवई के पार्टी के एक नए एपिसोड में हम फिर आज आपके सामने जो है प्रस्तुत हो रहे हैं और हमें उम्मीद है कि आपको जो है हमारी गंवई की पार्टी पसंद आएगी। और साथियों, जिन लोगों ने हमारे चैनल को अब तक सब्सक्राइब कर लिया है, हमारे परिवार में शामिल हो गए हैं, उन सबका हम दिलो जान से स्वागत कर रहे हैं, स्वागत वंदन कर रहे हैं, अभिनंदन कर रहे हैं। और हमें बड़ी खुशी हो रही है, जो लोग शामिल हो गए हैं, वो अपने नाते रिश्तेदारों को, दोस्तों को, यारों को हमारा वीडियो भेज करके शेयर करें और जो है, ताकि हमारा जो है अधिक से अधिक जो गांव के आदमी हैं, गांव से जुड़े हुए लोग हैं, वो हमारी पार्टी को देख सकें, सुन सकें। और इसी के साथ है, जिन लोगों ने अभी हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है, उनसे वो है कि आप भी चैनल को सब्सक्राइब कर लीजिए, हमारे परिवार में शामिल हो जाइए। हम गांव देहात के मंच से जो है, गांव देहात के जो है, उससे की आवाज़ को बुलंद करते हैं और गांव देहात की बात जो है, हम ये बताना चाहते हैं कि गांव देहात स्तर पर जो है, अब ऐसा नहीं है। अब एक निगाह जो है किसान की खेत के मेड़ पर होती है और दूसरी निगाह उसकी जो है देश में होने वाले सारी राजनीतिक, सामाजिक सभी घटनाक्रमों को, अंतर्राष्ट्रीय घटनाक्रम पर होती है, क्योंकि आज मीडिया का दौर जो है वो गांव के निचले स्तर तक पहुंच गया है। साथियों, हम नए अपने एपिसोड पे आ रहे हैं और हम बता दें कि हमारे ये जो गंवई पार्टी में जितने भी पात्र स्थान होते हैं, सब जो है वो काल्पनिक होते हैं और इसमें जो घटनाएं होती हैं वो मूल होती हैं। और हम जो है इसी के साथ अपने नए एपिसोड पे आ रहे हैं। संपादक भैया, राम राम। जगधर मिश्र पुरवा से चिट्ठी लिखा, जगधर मिश्र और गरैतिन की तरफ से आपके वहाँ रहे वाले जितने लोग हैं, सबका हमारी तरफ से यथोचित जौन है राम राम, जय जय राम पहुँचे, दुआ पैलगी पहुँचे, दुआ सलाम पहुँचे, वंदे मातरम पहुँचे, जय हिंद पहुँचे, सत श्री अकाल पहुँचे। और बताओ संपत भैया, का हाल चाल है? खेती पाती का हाल चाल है? ब्यारंद भैया, शायद बड़ा घाम हो रहा है, ये मिर्गेसरा तप रहा है भैया, मिर्गेसरा तप रहा है। हाँ, यह तो मतलब जौन गर्मी के सबसे वो माना गवा भैया। हाँ, मिर्गेसरा में अगर कहूँ पानी बरस गवा तो समझ लो सूखे परी भैया। हाँ, अगर कहूँ तप गवा तो समझ लो बरसात चकोचक होई भैया। हाँ, सब परीक्षा लोग बताए गए हैं। हाँ, इसमें मिर्गेसरा तक भैया तप रहा है, बहुत भैया धूप हो रही है, बहुत बहुत हाई जौन है भैया, वो जौन है ऊपर वो पारा पहुँच गवा गर्मी वाला भैया। हाँ, शायद बड़ी गर्मी हो रही है। जो लोग बैरन के अधीन है, उनका आप जौन है रोज पानी लगावे के पड़ता, नहीं सब कुटुक जाए। हाँ भैया, बड़ी सब समस्या है। और बताओ, का हाल चाल है? यही काल हम पंचायत गए रहे, वहाँ भैया बड़ा सब चर्चा छिड़ी रही। कौनो नेताओं की लड़की मार डारी के है वहाँ, फिर हाँ, वहाँ दिल्ली में मारी के, कहाँ मारी गए? हाँ, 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 अरे, अरे, वहाँ बताओ ना कि जौन है दिल्ली में का नाम रहा ओकर, सरस्वती नाम रहा और जौन का नाम रहा मनोज, हाँ, उनका वो जौन है, 56 साल जहाँ रहे, वहाँ उनके दोस्ती रही भैया। हाँ, दो दिन बताओ झगड़ा भवा और जौन है बस उनका मार रही भैया। हाँ, हाँ, अरे भैया, नारी शक्ति के लोग का कर रहे हैं? अबहीं यह घटना नहीं है। अरे भैया, बड़ी बड़ी घटना भई है भैया। हाँ, हाँ, देखो अबहीं पिछले महीने में आज जौन है दिल्ली में हियाँ जौन है वो, हाँ, हियाँ वो साक्षी नहीं रे भैया, हाँ, हाँ, साक्षी जो जौन है इन लोग उनका मार डारी। हाँ, सिर्फ ये लिए मुलाकात जौन है मार डारिन कि हाँ, कि हफ्ता खान से वो लिफ्ट नहीं मारत रही उनका जौन है, हाँ, पहले रहा, हाँ, बाद में अब उनसे, अब अतने स्वतंत्रता होने चाहिए भाई, लड़की आए, अगर जिनका पसंद कर रही, उनका पसंद कर रही है, अगर नहीं पसंद कर रही, का तुम जबरदस्ती पसंद कर रही हो? का हमरे भारत देश का यह है भैया है? अरे, इके पहले भैया कई घटना हो चुकी हैं भैया। हाँ, इका तो भैया सरे बाजार भैया, हाँ, वो जौन है, वो जौन लाग रहा था कैमरा ना, वो का तो वो, हाँ, कि वो कैमरा में दिखाई पड़ रहा है। हाँ, वो मेहरवा जौन अकेले जा रही है, बस उनका जौन है, हाँ, सरे बाजार, बाजार में यहाँ लोग जौन है, हाँ, बाजार में जैसे पहुँची, तैसे तो उनका मारे लाग, हाँ, बताओ कि चक्कू से गोद डारिन, काहे से पत्थर मार रही भैया, बड़ी बेरहमी से, बड़ी बेरहमी से भैया। अतने तो बेरहमी से कहो, हाँ, या तो तुम्हारे घर मा कहो कि ये इनके मतलब जौन इतनी बेरहमी से मारा गया हुए, वो मारिस हुए, या तो हाँ, वह तुम्हारे घर मा टुकड़ा कहो, कह दे हुए दाई बाप के, तब तो तुम उनका टुकड़ा करो, मारो, जान से मारो। हाँ, प्यार के नाम भैया तुम वो आओ भैया, का बताई, का हो रहा है? अरे इनके पहले देखो बम्बई में है घटना भय रहा है ना, वो आफ्ताब ना सिद्धा, हाँ, आफ्ताब वो सिद्धा वाला केस भरा है भैया। हाँ, अरे वहू तो भैया जौन 35 टुकड़ा कइ दीन। अरे ये मनइया है कि शैतान के शैतानो ना हुआ है भैया, शैतानो अतना नीच काम नहीं कर सकते भैया। ये धरती में का हुए वाला है संपादक भैया, हमें तो कुछ समझे में नहीं आ रहा, यह दुनिया रही कि लय हो जाई, हमरे कुछ समझे में नहीं आ रहा भैया। अरे भैया, नारी का शक्ति कहा गवा है, देवी का अवतार कहा गवा है, आदि शक्ति के भैया, यो का हो रहा है? लोग भूल रहे हैं कि जब जब भी नारी का अपमान हुआ है, तब तब जो है भगवान ने जो है ऐसे लोगों का संहार करने के लिए या तो वो खुद आए हैं भैया, या फिर, हाँ भैया, आप तो पढ़े लिखे आदमी हो भैया, हैं? नारी का अपमान भैया बहुत बड़ा है, ये धरती में का हो रहा है? हाँ भैया, नारी के जहाँ लक्ष्मी माना गवा है भैया, तहाँ बताओ अर्धांगिनी माना गवा है भैया। अरे ये शादी ब्याह और प्यार मोहब्बत के शुरुआत जौन है शंकर जी के सामने से भया है भैया ना। सबसे पहिल ब्याह जौन है पार्वती जी और शंकर जी के भा रहा है भैया। हाँ, हुएँ से तो यो ब्याह वाली जौन शादी हुआ थी का परंपरा शुरू हुआ है। हाँ, बताओ हम पंचे के जौन कतना, अरे शादी का जौन है, हम लोग खाना आबादी कम मानी थे, बल्कि आपन भैया हम तो जन्म जन्म के रिश्ता बनाई थे ना। आधा अंग जैसे शंकर जी के आधे में पार्वती जी रही, आधे में शंकर जी रही, हम तो अर्धांगिनी मानी थे, हम तो देवी मानी थे भैया। हाँ, हम जो है नारी को देवी मानते हैं। और जौने देश मा नारी का देवी माना जात हुए भैया, प्यार का पवित्र बंधन माना जात हुए भैया, वही देश मा, वही धरती पर भैया, ई 35-35 टुकड़ा बात बात मा कौनो यह नहीं कि हाँ कौनो लंबा हो रहा हुए। हाँ, अतना बड़ा तुम्हार लव मोहब्बत होइ गए है, दिमाग खराब होइ गवा है। ये सब राक्षसी प्रवृत्ति लोग हैं भैया। ऐसा करे वाले के लोगन के लिए तो भैया, अब अपने देश में भैया वो व्यवस्था नहीं है, हमारा संविधान बड़ा बढ़िया है भैया। नहीं तो जौन आदमी खुलेआम सरेआम इज्जत के घटना करे, उनके मुकदमा के 10-5 साल सुनवाई करे के मतलब ही नहीं है भैया। लेकिन अपने देश का संविधान ऐसा नहीं है भैया, हैं? हाँ, यो बड़ा भैया, जो बहुत बुरा काम है भैया, बहुत बुरा काम है भैया। ये घटना नहीं भई, तमाम घटना भई हैं। हाँ, लेकिन एक बात और है भैया कि घटना चाहे वो तुम्हारे बम्बई वाली हुए, सरस्वती वाली हुए, चाहे वही, हाँ, आफ्ताब वाली, श्रद्धा वाली हुए भैया, हाँ, चाहे साक्षी वाला हुए, हाँ, ई भैया सबके सब भैया जौन घटना है, ई भैया शैतानियत से भरी है, इंसानियत इमा कहूँ हइये नहीं है। चाहे जौन दुनिया के मनई हुए, वो कहि नहीं सकत है कि हिम्मत के काम इंसान कर सकत है भैया। और वह भारत जैसे देश मा जहाँ पर नारी का जौन है शक्ति माना गवा है, शक्ति स्वरूपा माना गवा है भैया, वो देश मा ऐसी घटना जौन है, बड़े शर्म की बात है। ऐसे लोगन का समाज मा जिंदा रहे कोई अधिकार ही नहीं है भैया, बिल्कुल ऐसे लोगों को कोई अधिकार नहीं है। प्यार मोहब्बत दिल से होती है, जो है श्रद्धा से होती है, हैं? और जो है पत्नी बनना आसान नहीं है। आज के जमाने में जौन चल रहा है, कौन पार्टनर, कौन पार्टनर, कौन पार्टनर, नारी का बिल्कुल भैया, यह नारी का स्वरूप नहीं है। नारी जो है शक्ति है भैया, नारी एक जो है, हाँ, भगवान की अद्भुत रचना है भैया, जो कि परम पिता परमेश्वर ने अपना साकार रूप जब लेने की बात जो है उन्होंने सोचा, तब नारी के रूप में वो अवतरित हुए हैं। ये लोग भूल रहे हैं कि जो लोग नारी का अपमान कर रहे हैं, प्यार के नाम पर जो है बदनुमा दाग बन रहे हैं, हमारी भारतीय संस्कृति को नष्ट भ्रष्ट कर रहे हैं, ऐसे लोगों के लिए निश्चित तौर से कोई ऐसा देवदूत आएगा, कुछ ऐसा जरूर बदलाव होगा कि ऐसे लोगों का सर्वनाश होना होना है। ये धरती पर बड़ी अत हो रही है भैया, अब अत हो रही है भैया। बताओ, जान से मारियो डारो और 35-35, 40-40 टुकड़ा कइ डारो और टुकड़ा कइ के उनका जौन है उबाल डारो। अरे इतने बड़े भैया, तुम कौन शैतान आओ भैया, हमरे समझे में नहीं आवा। तुम तो रावणों से बड़े भैया हो तुम तो, हाँ भैया, हाँ। और वहका जौन मिक्सी में पीस डारो, अरे दादा रे दादा, अरे दादा रे दादा, वहका कुत्तन का खवा दियो। टुकड़ा कइके शहर के जौन है अलग अलग जगह पर फेंक दियो। ऐसे लोग भैया जो हैं, ऐसी घटना जो है भैया, ऐसे लोग जो हैं, इसमें एक बात भैया हम कहबे, ई घटना पर रोक सरकार तो लगाई सकत है, लगावत है भैया, पुलिस लगावत है, लेकिन मौके पर जब घटना हुआ था भैया तो पुलिस वहाँ नहीं रहा थे ना। पुलिस तो जब खबर मिल थे, सूचना मिल थे भैया, तो वहाँ तक का आवत है। अब उतने बिच्चा में तो मनई कहो को मार डारे भैया, अब मारिन डारे थे भैया। अब तो जमाना खराब है गवा। एक दिन हमरे यहाँ चौराहा पर एक कुकुर का एक्सीडेंट हो गवा भैया, वो पों, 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 पों चिल्लान। अरे जितना कुकुर आसपास के भैया जब आए, चौराहा पर के जितना कुकुर रहा, सब इकट्ठा हो गवा भैया। और घंटा भौ, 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 भौ किहे रहा भैया। आए, बताओ कितनी एकता उनमें है भैया। लेकिन इंसान में इंसान किरपट जो है, जो होना चाहिए भैया, वो खत्म हो रहा है, खत्म हो रहा है। इसीलिए जो है अपराध बढ़ रहे हैं, अपराधियों के हौसले बुलंद हो रहे हैं, सामाजिक विषमता पैदा हो रही है। संपादक भैया, आप तो सब कुछ जानत हो भैया। हम पंचे जौन है, इस समय जौन है, अपने का बहुत बड़े स्वार्थी मान लीना है भैया। आँखी से देखी थी कि कौनो गरीब का, कौनो कमजोर का मारा जा रहा है, कोई लड़की के जौन है अपमान कीन जा रहा है, उनके कत्ल खून कीन जा रहा है, लेकिन हम पंचे हुआँ खड़े हुए से जौन है, को कहे छोड़ावे, को कहे बचावे, को कहे, हम पंचे हुआँ रुकते नहीं हैं, भाग ले थे भैया। अगर भागे ना होती तो जौन लड़की बेचारी हमार बिटिया उनमा है, कोनो 18 साल, कोनो 22 साल घटना भई है भैया, ये घटना न होती भैया। लेकिन समाज का कहाँ जा रहा है भैया? हम अपने समाज से विनती कीन चाहे भैया कि जब तक आप लोग जौन है, इमा आपन भूमिका ना इंसानियत वाली जौन है, वह करिहो, तब तक जौन है, ये सब आगे बढ़ते रही। आज हमार बिटिया इनके शिकार भय, काल तुम्हार बिटिया होई। आए भैया, ये तो भैया, वो तो है ही है। इसलिए आप लोग जौन है, जहाँ पाँच लोग इकट्ठा हो जात, तहाँ परमेश्वर पैदा हो जात भैया। हम लोग तो ऐसी धरती से जुड़े हैं भैया। अरे, पाँच जने मिलके, दो जने मिलके अगर बोल दियो भैया, तो का बात करत हो, 10 काम करे वाले आदमी के दिल नहीं होत भैया। हाँ, अगर अतना पुलिस डराए, तो जौन है दंगा फसाद हुआ था, तो वो कूद न पावे भैया। हाँ, हाँ, अगर मर जाए पाँच मनई, तो का हिम्मत से तो एक दो मनई का जौन कुछ घटना किए जाए। लेकिन मनई जौन बचा चाहत है, हाँ, कुकुर दौड़ जात है, जब कुकुर कोनो मर जात है, और जब मनई के ऊपर कोनो घटना पड़त है, तो मनई अपने अपने घर का भाग जात है भैया। हाँ, हाँ, समय खराब आ है भैया, समय खराब है, और समय भैया यो खराब, यो ठीक नहीं है भैया। हाँ, हाँ, समय जौन है, यो ठीक नहीं है। अगर ऐसे रही तो बड़ा गड़बड़ हो जाए भैया। और भैया, एक बात हम दोनों पे कहा रहा है, हमें वहाँ कल पंचायत में सब लोग यह बात होत रहे। हाँ, हाँ, लंबरदार रहे, प्रधान रहे, शिवराम रहे, हाँ, केदार रहे, रहमान रहे, अरे बहुत लोग रहे, राधे रहे, हाँ, हाँ। अरे उमा भैया जौन है, बहुत लोग रहे भैया, हाँ, बहुत लोग रहे, तो ये कल्लू जायसवाल हो रहे हैं, शिवशंकर तिवारी हो रहे हैं, हाँ, हाँ। अरे सब लोग वहाँ बात होत रहे भैया, हर जगह लोग जौन है बिल्कुल फूंकत रहे, बड़ा, हाँ, कहा ये तो बहुत गलत है, ऐसे जौन घटना जौन हो रही है लगातार, 2022 में भई है, इनके पहले भई है। हाँ, ये जौन भाई 28 तारीख, 28 मई वाली जौन घटना आपको बतावा है, ये 28 मई का है भैया, ये सब घटना बड़ी गड़बड़ है भैया। हाँ, अरे हम उनका बुढ़ऊ बताए थे, 56 साल के हुई, और वो जौन है, हाँ, 57 साल के, वो जौन है अपनी जौन महिला पार्टनर, मेहरुआ ना आए, महिला पार्टनर आए, दो जने में अतना झगड़ा भवा कि उनका मार डारी। हाँ, झगड़ा होने, हाँ, तो कौन बात है? बताओ, दो तीन चार हफ्ता खान हुआ जौन है, लड़की नहीं मिले आई, उसका मार डारी, हाँ, चक्कुओं से घोंच डारी, वतनो जीव नहीं पाक उनके जौन भरा, तो अपन पत्थर मार दीन भैया, पत्थर। हाँ, बताओ, यो मनई काम थोड़ो आ भैया, यो शैतानो काम ना आए, यो शैतानो से बड़ा कोनो और होत भैया, उनके काम आए। हाँ भैया, बताओ, हाँ, 35-35 टुकड़ा कई डारे गए, 30-30 टुकड़ा कई डारे गए भैया, हाँ, उनका शहर के हर कोने में फेंक दीन। अरे राम राम, अरे राम राम, अरे प्रभु, अरे प्रभु, जल्दी से अवतार लियो महाराज, बड़ा कठिन हो रहा है, गैया तुम्हार बड़ी दिक्कत में है। हाँ, जितने तुम्हार कारण हैं, जौन अवतार लिए के, हाँ, वो जौन बाबा तुलसीदास लिखिन है, विप्र सुर क्या है, धेनु हित, हाँ, वो चार पांच कारण हैं उसमें जो है, वे सारे कारण इसमें जौन है, हाँ, वो सही है महाराज, कुछ न कुछ करे के पड़ी। ऐसे हैवानी लोगन का भी जौन है, कुछ आप सजा जरूर दो, इस पर रोक लगाओ, नहीं तो तुम्हारी नारी शक्ति बड़ी अपमानित हो रही है भैया। और बताओ, का हाल चाल है? ठीक है? घरैतिन, हमरे घरैतिन आज लौटी हैं। हाँ, लौटी हैं, लेकिन अब जब से आई हैं तब से मटकी मटकी घूम रही हैं हमका। हाँ, हाँ, हाँ। का हाल तुम्हारे यहाँ, घरैतिन ठीक हैं? हाँ, नहीं, हुआँ गई रहा नैहरे, आई नहीं आई? तो साथे ले गए होई ना, लौटा लाए हो। हाँ, कहाँ आपकी छुट्टी है, 4 दिन हुआँ रही हो, देखभाल होई, ठीक है, देखभाल हो जाए, सब रुक जाए, मुलाकात हो जाए, बड़ा जरूरी है, 10-5 दिन रुका जाए भैया। हाँ, और बताओ, का हाल चाल है? और सब ठीक है, ये है। हाँ, खेती बाड़ी बताए दीना है, सब बेरन सेरन है, लेकिन अब देखो भाई, भगवान मालिक है, एक तो भगवान को अब है, और दूसरा जौन है, जेको बेरन कहो दिए से, वो वही जौन घूमत हो काका काकी होरी। हाँ, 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 वो सब जने हेल बुलाए हैं और वो सब ठीक है। हमका जहाँ पर न कहो तो हम बातें यहीं आज खत्म कर दी। हाँ, बड़ा बढ़ जात तो बढ़ जात है। अरे, तमाम बातें हैं, तमाम समस्या है, कहाँ तक कही रोज हम। हाँ भैया, हम रोज नहीं, रोज रोज बढ़ाए रहे तो हम जाओ भैया, गाँव देहात में एक समस्या नहीं है, एक नहीं, तमाम समस्या है। मनई मनई अब तो जौन है भैया, सब इंसानियत खत्म है। और ये कहा थे ना, अब गाँव में है हाल है, तो को भला नहीं चाहत भैया, एक दूसरे के भिड़ाए रहा चाहत है, एक दूसरे के फंसाए रहा चाहत है। हाँ, को उनके खेते मेड़ काट डार रहा है, को उनके देवाल काट डार रहा है, को उनके नाबदान बंद कर रहा है। अरे, कुछ तो दुश्मनी बस कर रहे हैं, कुछ ईर्ष्या बस कर रहे हैं। सब मनई पहले वाली बात नहीं है भैया कि हाँ, मनई जौन है, चाहे जाड़ा हो, चाहे गर्मी हो, जाड़ा महिया बड़े जौन है, वो तख्ता किनारे और गर्मी महिया जौन है, नीमी बिरवा के नीचे लोग इकट्ठा होत रहे, पूरे गाँव के जौन है, हाँ, दोपहरी में इकट्ठा हुए, संझारी इकट्ठा हुए, सब बातचीत हुए। हाँ, गाँव पर कोनो बात पड़ जाए तो लोग जान देते हैं, यही लोग, हाँ, चाहे चोर हुए, चाहे डकैत हुए, चाहे जौन आदमी हुए, गाँव के ऊपर कोनो उतर रहा तो गाँव में बड़ी एकता रही भैया। अब तो जौन है गाँव में यहाँ कहो, हाँ, तो वहाँ पड़ोसिन तुम्हारे यहाँ चोरी करवा दी, कहो डकैती करवा दी, कहो तो मूड़ कटवा लिए, जौन कहो तौन करवा लिए। ई लिए बिना भैया, हाँ, मिले तो ना हो पाई भैया। अगर विभीषण ना होते तो का भगवान रावण के मार न पौते? लोग बताओ भैया। आओ छोड़ो सब दुनिया भर के हाल चाल, हम आज की बात यही है पर आपसे जौन है समाप्त कर रहे हैं। और अगर कोनो बोले चाले में गलती भई हुई, ओका हमका जौन है जगधरी मिश्र समझ के आप लोग माफ कर दियो। और एक साथ जौन है आज के हम एपिसोड से आपसे विदा ले रहे हैं। और जौन कुछ बोले चाले में गलती भई हुई, ओका आप जौन है माफ कियो सब लोग। और जौन है, जौन लोग अभी सब्सक्राइब नहीं कियो हमारे चैनल पे, सब्सक्राइब कर लियो, घंटी वाला बटन दबा दियो। और अब 10-15 मिनट निकाल के हमारा वीडियो जरूर देखो। जहाँ तमाम वीडियो देखो, तो शायद यहाँ आप एक बार हफ्ता हुआ बढ़िया, और हाँ, वो वही इतना 10-15 मिनट समय हम दे दियो। जौन नीक बेकार लागे, ओका हमसे बता दियो, वहाँ सुधार के लिए। हम तो सिर्फ गाँव राँव की बात करते हैं, गाँव राँव के मंच को जो है वो हम जागृत कर रहे हैं कि हम गाँव के लोगों की आपस की बतकही को किस तरह से हम जो है एक हमने बताया था, ये पत्रकारिता की नई विधा है। हम गाँव की समस्या उठाते हैं, देहात की समस्या उठाते हैं, गाँव में जो बातचीत होती है उसकी जो चर्चा करते हैं। अच्छा, फिर बात बढ़ जाएगी, हमका आप सब लोग विदा दो, सब लोगों का हमारे जो है दोनों प्राणी के राम राम, जय जय राम और वंदे मातरम, जय हिंद, सत श्री अकाल, दुआ सलाम, जय मातरम।